हंसना है भाई लोग, तो एकदम सही जगह आए हो। तो चलिए देखते हैं और धमाकेदार वीडियो। वीडियो में बहुत मज़ा आने वाला है, वीडियो में पूरा बने रहें। चलिए शुरू करें। ओ हो हो, इतनी खूबसूरत लड़की और कोई बॉयफ्रेंड भी नहीं। क्या बात कर रहे हो आप डॉक्टर? अभी आप अंदर लेकर गए थे ना मेरे बॉयफ्रेंड को, उसी की तो सर्जरी की है आपने। वही तो। क्या तरीका है डॉक्टर साहब बोलने के यार। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अजीब है सर। ए चाचा, ये चप्पलवा सी देता, टूट गयल बा। बैठा भैया, सी देत हई। चाचा, बैठे के टाइम ना बा, दुकनिया पे केउ ना बा हमरे। तोहे पहुँचत देरी ना भय, तब तक सी दे देई। अबहीं देखत है, एक ठे चप्पल हम पालिश करत हई। ए चाचा। का भैया? साहब, हमरे जूता पालिश कर दे। 10 मिनट रुका भैया, चप्पल सी के जूता पालिश कर देत हई। चाचा, इनके पास इतनी टाइम ना हो, दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन है। का करी, ये दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन है तो हम ना बिजनेसमैन हई? ले भैया, तोहर चप्पल सी दे। कै रुपया भा चाचा? आई तोरे दुकनिया कौनो सामान ले ले भैया। ठीक चाचा। ले भैया, तोहर जूता पालिश होइए। कै रुपया भा चाचा? 50 रुपया भैया। ले चाचा। ए भैया है। का चाचा? अपन 450 रुपया ले जा, हमार 50 रुपया जूता पालिश करवइया बाबा है। चाचा, तोहरे ईमानदारी से हम बहुत खुश हई, तोहे इनाम देवे चाहते, तू अपन नाम बताओ तो। अरे भैया, हमें तो मोची नाम से जानत हो, कवन दूसर नाम बताई अपन? अरे चाचा, जवन तोहार घरे के नाम है, ऊ नाम बतावा ना। उस्ताद जी हो। उस्ताद जी। हाँ चाचा। तोरी के यहाँ हमार चप्पल सियैया बाकी रहा, एक ठे आस्ता सुरती और चूना दे दे। ले चाचा। अरे चाचा, बिनैया जौन तोहरे दुकनिया दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन जुतवा पालिश करावे आ रहे हैं, उहे देखा जात है। अबे उ तो हमार चेला हो। बिनैया इतना एको दा बताया, उ हमार चेला हो। अबे बिनैया हम जान ना पाए, उ तो बदवा में बतास कि हम तोहार चेला हई। हम कैसे मान ली उ तोहार चेला हो? तय कल बुलाई दिखाई, अबे हमें उस्ताद जी कहिहैं वन। बुलावा देखी। ए दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन। हाँ उस्ताद जी। बोला ना उस्ताद जी। दुनिया कितना बड़ा बिजनेसमैन, तोहार चेला कैसे? अरे सारे अंगूठा छाप से का मतलब? हमहू बिजनेसमैन, वो बिजनेसमैन। यार, 19:34 वाला वीडियो देखने में मजा आ गया। बाबू, डॉक्टर बोल रहा है बहुत जरूरत है, दे दो ना। ज्यादा दर्द नहीं होता, जैसे मुझे देती हो वैसे मेरे दोस्त को भी दे दो ना। क्या बोल रहा है भाई? अबे चूतिए, वो तुमसे प्यार करती थी इसलिए तुमको देती थी, इसका मतलब ये नहीं है कि सबको दे देगी। अबे ब्लड देने की बात कर रहा हूँ। मैं तो कुछ और समझ गया। लेकिन एक सेकंड। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो। गिनत तो ऐसे है जैसे कम होइ जाए तो हमारा कुछ उखाड़ लेबे। एटीएम मशीन भी भाई बोल रही है। इनका किस चीज का ऑपरेशन है? मैडम जी, हार्ट का। हार्ट का ऑपरेशन? हार्ट का ऑपरेशन तो मुझसे आता ही नहीं है। क्या? अरे यार, जिस दिन हार्ट के ऑपरेशन की क्लास थी ना, मेरी क्लास मिस हो गई थी। तुम्हें आता है? अरे मैडम जी, जिस दिन हार्ट की क्लास थी, उस दिन मेरी तबीयत खराब थी, मेरी भी छुट्टी हो गई थी। अच्छा, अरे तो चलो एक काम करते हैं, यूट्यूब है ना, यूट्यूब से करते हैं। जैसे जैसे मैं बोलूँ ना, बस वैसे वैसे करते रहना। ठीक है मैडम। पहले चीरा लगाओ। लगा दिया मैडम। अब नस काटो। अरे मैडम, कौन सी नस काटनी है? तो चार नसें हैं। राइट वाली काटो। ठीक है, काट दी। अब क्या करना? अरे रुक जा, ऐड आ गया। क्या डॉक्टर बनेगा भाई? अरे मैडम, जल्दी बताओ। अरे रुक जा यार, स्किप का ऑप्शन नहीं आ रहा। ले भाई, हो गया काम। मैडम जी, गया। चलो एक काम करो, इसे पोस्टमार्टम के लिए भेज दो, मैं दूसरा ऑपरेशन करने जा रही हूँ। ठीक है मैडम जी, ठीक है। क्या हुआ इनको? एक हफ्ता से ठीक से खाना पीना नहीं खा पा रहा है, खाता है तो उल्टी कर देता है। अच्छा, ठीक है। सांस लीजिए तो, छोड़िए। ठीक है, देखिए, ये अंदर से बहुत कमजोर है। दो बोतल पानी अभी चढ़ाना होगा इसको। बिल्कुल भाई, डॉक्टर साहब, चढ़ाइए। हाँ। हाथ दिखाइए, नस खोजना होगा। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजिया, बड़े खतरनाक लोग हैं। हेलो चाचा, नमस्कार। नमस्ते भैया, के है? चाचा, हम सुभाष यादव, एलआईसी एजेंट। सबका बीमा करी थे, बीमा कराई ले। अब ऐसे का होए भैया? चाचा, तू अगर हमसे जीवन बीमा करावत है, अगर तहार भविष्य में हाथ गोड़ टूट गया, सरकार तोहका 5 लाख के मुआवजा दे। 5 लाख दे सरकार? भैया, हमार कई दे। चाचा, हमरे पास कइयो पॉलिसी बा, कौन वाला करी? वह 5 लाख वाला कई दे। अच्छा, ठीक है। ए भैया, सुना। हथवा गोड़वा टूट गया, मिले 5 लाख ना? हाँ चाचा। सब ठीक। हाँ, विश्वास रखा। अभी रुको भाई, अभी देखो कैसे मिलता है। ए भैया, कहाँ जात है? जाती खेते। कोई पल्लू मार हमरे गोड़वा में। अरे, पागल का? मार सारे। मार, फालतू बात मत करा जाने। तो हमार बाप है, हम तोर बाप है? हम तोहार बाप है। तू हमार बाप है। तब मार सारे गोड़े। टूट जाए राजू, टूट जाए, चले तो मार। टूट गया ने, अघाई गया। जल्दी ले चल सारे हॉस्पिटल। का बाबू, अघाई गया तोर एक पैर ने, दोनों खसी बिकाई, 20,000 लग गया। अबे, 20,000 रुपया वाली कौन बात करत है? हथवा गोड़वा तोड़वा है तो फोकट में ना तोड़वा है, 5 लाख रुपये की बीमा करवाए है। वो कहे रहा हाथ गोड़ टूट गया तो 5 लाख रुपये तोहे मिले। भाई, दिमाग लगा रहा है, देखो। 50,000 रुपये खा पिए देह बनाई बा, 4.5 लाख रुपये घर पलस्तर करवाए। चला, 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 तब ओकरी किए चली। हाँ, चल। राम राम, चला। अरे चाचा, जय राम। जय राम भैया। कहाँ जात है? आवत रहे भैया तोहरे लगा। अरे हमहू तोहरे लगा आवत रहे। और ये कैसे गोड़वा तोड़ना है? ए भैया, जात रहे रस्तों में एक्सीडेंट हो गया। अच्छा, ए चाचा, हम ई कहत रहे ना कि जौन तार बीमा करत रहे 5 लाख वाला, हाँ। तो ओमे हाथ गोड़ टूटत तो ओमे 5 लाख ना मिले, वो जब मर जाता तब मिले। ये बताओ यार। लो भाई, धोखा हो गया। हाँ। ए बाबू, मारी दुई गोजी खत्म हो गया, आखिर घर दुआर पलस्तर कराओ बा। हाँ जी, क्या हुआ आपके लड़के को? पता नहीं डॉक्टर साहब, आप ही देखकर बता दो। लेकिन एक सेकंड। अरे, इसके फेफड़ों में तो कॉकरोच है, इसका इलाज अमेरिका में होगा। अगर इसका इलाज जल्द से जल्द नहीं कराया, 10-15 दिन में मर जाएगा। तो डॉक्टर साहब, अभी लेके चलें? चलो, जल्दी चलो। भाई, फेफड़े में कॉकरोच कहाँ पहुँच गया? हाँ जी, क्या हुआ इन्हें? इसके फेफड़ों में कॉकरोच है। किसने बोला इनके अंदर कॉकरोच है? ये हमारे गांव के डॉक्टर हैं, ये बता रहे थे। कॉकरोच इनके अंदर नहीं, एक्सरे मशीन के अंदर है कॉकरोच। भारी मिस्टेक हो गया सर। क्या डॉक्टर बनेगा भाई? भैया, दूध मिल जाएगा क्या? हाँ दीदी, मिल जाएगा ना दूध। आपको कहीं देखा देखा लग रहा है। मैं एसबीआई बैंक में मैनेजर हूँ। वाह दीदी, वाह। अच्छा, नहीं मिलेगा मैम दूध, हमारी गाय का सर्वर डाउन है। वाह भाई, अब तो गाय का सर्वर डाउन होने लगा। और अभी तो रुको। डॉक्टर साहब, मैं पैसे ज्यादा देने के लिए तैयार हूँ। अच्छा। मगर मेरी देखभाल के दौरान नर्स जरा खूबसूरत रखना। क्या बोला तूने? तुम्हें शर्म नहीं आ रही है मुल्ला जी, इस उम्र में कैसी बातें कर रहे हो? आप मेरी बात तो गलत समझ रहे हैं। मेरा कहने का मकसद ये है कि मेरे दो बेटे बहुत कमीने हैं। अच्छा। अगर नर्स खूबसूरत होगी तो दिन में दो चार बार मेरे हाल चाल लेने आ जाएंगे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? गजब टोपीबाज आदमी। ये लोहा, लक्कड़, शीशी, बोतल, करकट, ट्रैक्टर, टाली, घर दुआर कुल बेच द्या कबाड़ी के। का रे जुगनुआ? का गुरुजी, पालागी? का रे, तैं हमार पढ़ावल लिखावल लड़किया सारे कबाड़ खरीदत है? हाँ गुरुजी। इतना मेहनत से तोहैं हम पढ़ाए लिखाए रहे, मारे हमार नाक काट के धइ द्या। वहीं देखा सोनुआ झिंगना होइहैं, नौकरी करत होइहैं, इतना मेहनत से पढ़ाए ही उन्हीं के। चला गुरुजी, उन्हन से मिलवा जाई। चल। वो भी कबाड़। बबुआ, मैं तोरे गइया के 5000 देइयो। तब तू रहे दा हमार गाय लेवे के, हमार घरे के बछिया हुआ, हमरे घरे पल ले। ए भाई, व्यापारी कर रहे हैं। तोके गुरुजी खोजत है। गुरुजी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का रे झिंगना, ई का करत है? तोन्ने केतना मेहनत से हम पढ़ाए लिखाए, आज तोन्ने गाय गोरू खरीदत है या? अरे गुरुजी, का करी, व्यापारी वाला काम अपन करत है। बक सारे, एक ठे सोनुआ होई, कतौ अधिकारी लाग होई, बढ़िया ड्यूटी करत होई। तोहन लोग सरऊ एक जनी कबाड़ बेचत है, एक जनी व्यापारी काम करत है। सही कहा था गुरुजी, चला तोहन सोनू सिंह लागे मिलवाई दे। चल। का रे सारे, इतना मेहनत से तोन्ने हम पढ़ाए लिखाए, हम सोचे एक मिला डॉक्टर, एक मिला मास्टर होबे, लेकिन एक मिला व्यापारी, एक मिला कबाड़ी होई है। सही कहा था गुरुजी। ए भैया, तनी 2-4 रुपया दे दा, बिना इस कुछ खाए ना है। अरे गुरुजी, नाहू पहचान ले। अरे गुरुजी, गोड़ रखत है। का रे सोनुआ, तैं? हाँ गुरुजी, हम है। का रे सारे, भीख मांगत है? अरे गुरुजी, तोहार पढ़ावल लिखावल लड़का डिप्टी कलेक्टर थोड़ो बनिया। अरे सारे, जितना मिला हम पढ़ाए, एक मिला सारा व्यापारी होइए, एक मिला कबाड़ी, और तो सारे भीख मांगत है। 2 रुपया दे दा माता। बस अरे नहीं तो। खाली 2 रुपया है, माता, 2 रुपया दे दा। का रे सारे, तोने पढ़ाए लिखाए रहे हम, भीख मांगे बदे, कबाड़ी धंधा करे बदे, व्यापारी धंधा करे बदे, हम पढ़ाई बेकार हो गई भाई।